गोलू क अम्मा, बनाई हो खनवा? बनाई लेहन, चला दोनों जने खाई लिया जाए। का हो कल्लू क बाबू, का हुअत बा? खेती बारी क काम होइ गवा? यनही दोनों बेटौनन के हमें शादी करे के बा। और भैया, कहूँ तोहरे रिश्तेदारी उश्तेदारी में लड़की वड़की हुए त बतौत्या, दुइनो के एक लागन कई दी छुट्टी। हाँ हो भैया, वहीं हमरे सढ़ुअनवा में कई लड़की रहीन ही, कहत रहे हैं कि लड़का वड़का बतावत जाया, और अब जाई कहियो तो देखी, पता करी। हाँ बड़कऊ, कहूँ ठिकवावा, जल्दी से कई दिया ई शादी वादी। हमरे बहुत हमें काम पर जात है, घरहूँ बहरहूँ अकेले करी थी, बड़ी परेशानी होइ जात है हमें। अच्छा तो ठीक बा, बिहान परसों में जवैया हयन तो बताई। अच्छा तो अब हम चलथई घरे, बिहान जवैया हयन तब बताउब। अच्छा तो हे अम्मी, ये सब जन बतलात रहे, हम सुनत रहन, दोनों भाई के बियाह होत बा अपने? अरे हाँ बिटिया, लड़किया मिल जाए दुइनो तो दुइनो कइ दिया जाए छुट्टी। तब तो अम्मी दुई भौजी रही हैं, दोनों भौजी कुल काम कइ लेइहैं, तब तो तुहैं टहल ना करे परे। अच्छे घर के लड़की रहिहैं बिटिया, तो वह सही से काम करिहैं, सही से बोलिहैं चलिहैं, तो कुल कइ लेइहैं दोनों जनी मिलके। नाहीं देखा काव करें काव ना करें, कौन पता अबहीं। हे अम्मी, तो कहिया रहे दोनों भैया के बियाहवा? अरे बिटिया, तोहार बड़का दादा वही सढ़ुअनवा में देखे रहे हैं तीन चार लड़की, तो कहत रहे, "अहें लड़की, अब बिहान जाई देखी, बाटिन की देख हुआ खुठी आए।" अरे महतारी बिटिया दोनों जनी मार खुशी भया है। अबहीं न लड़की के पता चला कहाँ ब्याह, कहाँ नाई ब्याह। दोनों जनी महतारी बिटिया बहुत खुश होइ गई। हाँ तो बाबू का करी, दू ठो भौजी आ जइहैं, खाना बनइहैं, हमका खाना देइहैं, कहिहैं, "बच्ची आवा खाना खा लिया," पानी देइहैं, तो खुश न होई बाबू? हाँ लल्लू क बाबू, लड़की यहाँ भाई बहुत सुंदर सुंदर हैं, कइ लिया। देख दाख लिया, हाली हाली देख दाख के करवइ लिया छुट्टी। अरे तो देखे हुआ बड़कऊ, ठीक ठाक घर के हुआ तो ठीक ठाक रहिहैं, नाहित केस जाने केस होइहैं केस नाय। अब तोहरे सढ़ुआने का, तू ही जान पउबा। पूरा बड़का दादा हमरे भैया के ताई दुल्हनिया देखे है, सही में नीक नीक है। आय बड़का दादा। हाँ पगलो, तू तो बहुत खुश भया हा। हाँ तो बड़का दादा, हमार भाभी है तो खाना बनाई देइहैं ना हमका, खाना देइहैं, पानी देइहैं, तो हम खुश ना रही? हाँ तो चला देखि आवा जाए बिहान, वही एक ठी मंदिर बा, वहीं बलाए यहाँ फोन करे रहन। जब तू कहे हा तो फोन केहन है तो कहिन वही मंदिर पे आवे, वहीं देख ओख लिए।